हम एको बार गई ना है, देखे ना है, कैसे जाबे? चलब ना। तो तू कहिया जाबू? हुआँ इतना तक खूब खरबूजा फरा बा, गरिया उरिया लेके चला, बहुत सस्ता बिकात है। अरे का 1 रुपया के दें, कितने सस्ता 1 रुपया के ना है। हाँ। एक जनी से हमसे परिचय बा, खूब ढेर कुल ले गए हैं नदिया में, बहुत ढेर कुल ले। तो ठीक बा, फिर कहियो चला जाए। खरीद लावा जाए। चला, फिर कहियो चला। ये जान लेबे कि 150 दे देबो, एक बोरिया मिल जाए। बहुत ये जान लिया कि चला कहियो ये जान लिया कि चला जाए। चला फिर कहियो। ये बैटरी वाला रिक्शा, लेकिन बैटरी वाले रिक्शा पर तो बैठबे ना करी भगवानी, ये जान लिया हम एक जगह पलटा देखे हैं, तब से हमार बैटरी वाले रिक्शा बैटरी वाले रिक्शा तो और बढ़िया रहता, तोरे का आदमी कैसे डर लागत है? हमारे पर बहुत डर लागत है। काहे का? अब पलट उलट जा बहिनी कहूँ, वही हम दबाने रहा। कुछ ना दबाबू। हम कई जगह पलटत देखे हैं। तब तो डर लागत, काहे ना डर? हमारे ऊपर डर ना, या तो विक्रम उक्रम बुक करावा जाए। चलो फिर कौनो व्यवस्था देखा जाए। अला साइकिल लाई लिहो। केकर साइकिल मांगो बहिनी माई? तू लाई लिहो, वहीं पे खरीद के लाद लीन जाए, थोड़ी दूर तू लाई, थोड़ी दूर हम लाओ। साइकिल हमारे अब चला, हमारे वैसे ना है सब। अरे चलाए कि ना? हाँ। पैदल आए, कितनी दूर बा, थोड़े दूर तो बा। ठीक बा, चला। ये जाके बहुत तैयार हुई तो सब लावत है बेचे वेचे का। जदी गौवा गौवा में बैठे हो, हाँ, ता जौन लावत है। रोजे रोजे आवत है बिकाए। उहाँ वही सब खरीद के लेके आओ, तो हियाँ बेचत है। तो ठीक बा, तो चला। कहियो चला, ये जान लिया कि ले आवा जाए। चला फिर ना। अरे, मोरा लोग खाए का, हम लोग खाई में तो गिर के दाम है। हाँ। बहुत बढ़िया, ये जान लिया, बहुत सस्ता पड़त है, सब जौन लावत है, बहुत महंग दियत है। तो कहिया प्लान बनाओ तुम चले? कहिया प्लान बनाई, पैसा ऐसा हुआ तो चली प्लान बनाई, का फिर में। तू हमारे साथ चला, चली, तो पैसा लगा दिया। तो चला फिर। चल, यहाँ चला जाए, चला, चला, बिहान ना है, चला सूप ऊपर। चला फिर सूप कोई चला। सूप का खरीद लावा जाए। भैया सबका खरबूजा, तरबूज खाए को है, तो हमरे यहाँ चला ही है। बहुत जोर ये जान लिया अयोध्या में फरा बा, नदी के तीरे।